तू गजबे मनई हो यार बाबा, मनी रजइया पकड़ चील अस निगाह गड़ाए बैठा हो। वहर कैमरा मा देखो, कैमरा मा फोटो एकदम नीक आवे के चाही कि के दिया है, दोनों जन के फोटो एकदम। ए कैमरामैन, तनी बढ़िया से खींचो, दोनों जन के चेहरा आवे। निहायत मनई हो यार बाबा, यहरिया ताको कैमरो कोरिया, कंबल के और तोहरे चेहरा के और हमरे चेहरा के फोटो एकदम जानदार आवे के चाही। फोटो खींचो। अब रजइया छोड़ के लइके भागो ना बाबा, अपने मलकिनियो का बुलाए दो, वनहू के सथवा फोटोइया खींच ली और ओकरे बाद लइके जाओ रजइया। तुही खत्ती लइके आहन, केहू दूसरे खत्ती ना लइके आहन, ना जाने काहे धांधा हो तू यार इतना जल्दी। नहीं बाबू, धांधा नाय हन, जाड़ हम्मे बहुत जोर लागत है, एकदम कपकपी पकड़े है हमरे। पहिले यका ओढ़ ली, जड़वा से बची, ओकरे बाद में फोटो फाटा बाद में ले लिहो, बहुत जोर जाड़ लागत है यह ठंडी में हमरे। मरी नाई जाबो इतने देरिया मा, मलकिन का बुलाए दो, पहिले फोटोइया खींच ली और ओकरे बाद लई जाओ, ओढ़ो बिछाओ, ओसे हमें नाई मतलब है। बुलाओ मलकिनिया, पहिले फोटोइया खींच ली वनहू के सथवा। हे राजा हरिश्चंद्र के औलाद, तई यहरिया ताको तब हम बताई तुहैं, यहरिया ताको तैका। मने तू रजाई दान करे आए हो कि उन्हें बेचारू का जलील करे आए हो? यह गरीबी महियन उन्हें जलीलो करे से नाई छोड़बो यार। यस तुहैं फोटो का चस्का लाग है। कंबलवा दियस पहिले तुहैं फोटोइया खिंचावे का है। बेचारे के ठंडी लाग है, ओका दई नाई पावत हो, उसे फोटोइया पहिले खिंचवावत हो। हाँ हो, तई उपरा वाले का डेराव मारो एकदम अत किया हो। यह गरीबी मा बेचारे का जौन है तू फोटो पहिले खींचब जरूरी है। नास भई नहीं के उ ठंडिया मरा जात है तो वका कम से कम रजइया ओढ़ाई नाई सकत हो, पहिले तुहैं फोटोइये जरूरी है। मरी जाई तब तो फोटोइया कामे आई। कहा गा है कि दाहिने हाथे से अगर दान करो तो बाएं हाथे के पता नहीं लागे के चाही। और तू नास भय नहीं के 100 रुपया कंबल लइके वन्ने मार एकदम रगड़े हो, तब एने से रगड़े हो। तू चाहत का हो, मने बताओ, तू साबित काव करा चाहत हो, का चाहत हो मने? मने हम इतना रुपया खर्च करिथन, दान करिथन, तो मने दुनिया के नाई पता लागे के चाही कि हम केका दान दिहन? कौनी मेर सब जानी कि हम रुपया खर्च किया हन, हैं? यस है दानी महाराज, ऊपर सबके बाप बैठा है, वकरे खाता मा सबके हिसाब किताब लिखा है। यस ना करो, वकरे खाता महियन कुल हिसाब लिखा जात है कि केका दान किया हो, काव दिया हो। दान जौन है, आदमी अपने आत्मा के संतुष्टि के लिए दान करत है। तोहरे घतिन फोटो खिंचावे के चक्कर मा नाई दान करत है। यह मेर दान करे से, केहू का जलील करे से, वसे नीक तू ओका कुछ ना दियो। केहू का दान दई के पेपरे मा छपावे के जरूरत नाई है। दान दक्षिणा तू खूब करो, जितना तोहरे औकात होए, जितना रुपया तोहरे होए, तोहे केहू नहीं बोली, लेकिन यस गरीबी के ओकरे मजाक ना उड़ाओ। खाली तुमसे यतने कहे का है कि केहू के गरीबी के, केहू के मजबूरी के, केहू के लाचारी के प्रदर्शन ना करो। ई ना देखावे के कोशिश करो कि हम बड़का अमीर हन और वह गरीब बाटे। और अगर हमरे बात से तुहें तनिको संदेह आवत है तो चला जाओ काशी घाट पा, एक से एक दानी और एक से एक महापुरुष और एक से एक धनवान राखी होई गए वहीं। एक दिन तुहू का वहीं राखी होई जाए के। यही से कहित हन कि केहू के गरीबी के प्रदर्शन ना करो, केहू के मजबूरी के फायदा ना उठाओ। क्षमता अनुसार जितना तू दान करबो, परमात्मा के हिसाब मा उ पूरा लिखा जाई, वम्मा कौनो संदेह नाई है। वही के अनुरूप तुहें फल मिली। यही से कहित हन, और केहू के नाई तो कम से कम दयु का डेराओ। हाँ सारे कहियन, ई गजबई चलन चलि गा। ई प्रचलन तो हम्मे बिल्कुल नाई समझ मा आवत है। नवा नवा गणदुल्ला नेता बनत है तो पता लागत है दुई ठू केरा लइके ऐसे खड़ा रहिहैं, जब तक फोटोइया नाई खींच लिहैं तब तक केरा ओका नाई दिहैं। बेचारा भले उ भूखे से मरि जाए। और पता नहीं कौन खुशी पावत हैं फोटोइया खिंचाए। दुई ठू केरा लइके ऐसे जब तक फोटो खींच नाई जाई तब तक केरा हाथे में नाई दिहैं, पता नहीं कौन मजा पावत हैं। अरे भैया, उहे ऐसे आराम से दइ दो, दुई केरा नहीं, यक्के केरा दइ दो, बिना कैमरवा के सामने यक्के केरा दइ दो, कम से कम आदमी के पेटवा भर जाए। और भैया लोग, कई जगह तो ऐसन देखे हन कि ऐसे रस्तवा मा रोक रोक फोटोइया खींचत हैं, समनियो नाई देत हैं, ऐसे फोटोइया खींच लिहैं कंबलवा लइके और कंबलवा गाड़ी में धइ लिहैं, कहिहैं जाओ। इहो कौनो बात होत है? एक ठू कंबल लइ लिहैं, वका वितरण करे के नाम पहियन फोटो खींचिहैं, वका फेसबुक पर डलिहैं, वका यूट्यूब पर डलिहैं, वका न्यूज़पेपर पर छपवइहैं, वही में बड़ा खुशी मिलत है सब लोग का। ई कौन तरीका हुआ यार? जवन गरीबन के साथे अत्याचार करत हो, चोरी, बेईमानी, घूसखोरी, दलाली, मक्कारी, मक्कारी के दम पा जौन कमात हो, वहू का साथन साथन जब प्रदर्शन करो, तब जानी तुहें बड़ा मर्द हो। दान उद्यान करबो, जेका तू देबो, ऊ तुहें जिंदगिया भर आशीर्वाद देई, ओकर रोउआ रोउआ तुहें आशीर्वाद देई, और वह गरीबे का आशीर्वाद तोहरे जिंदगी भर तोहरे साथे रही। तोहरे भर नाई, तोहरे आवे वाले पीढ़ी के भला करी ऊ आशीर्वाद। और यह तरीका से 2 रुपया दान कई के बिना मतलब का ढकोसलाबाजी करब बंद कई दियो। ठीक है, सुन्यो? हे बाबू, हे भैया लोग, तोहरे सब हमार आँख खोल दिहो एकदम। आँख खुल गए आज हमार। हे कैमरामैन, हमार इनके सबके साथे एक ठो खूब बढ़िया फोटो खींचो। और जितना कंबल है, गाड़ी लइके जाओ, पूरे गांव मा घरे घरे जेका जरूरत हो, जेका नाई जरूरत हो, सबका दइके आओ। अब यह मेर दान करब कि दाहिने हाथे से दान करब तो बाएं हाथे के नाई पता लागी। और बताए दियो कि फलाने बाऊ दिहिनी, जाओ पूरे गांव भर मा कंबल बांटो आज। हमार आँख आज खुलि गए पेलई काका, अब ई काम हम अब जिंदगी में नाई करब। हाँ, अब किहा हो मर्दई वाली बात। अब ऐसा दान करो कि बगले वाला मनई ना जान पावे कि तू दान किहो, ऐसन मेर दान किहो। ठीक है, खींचो हो कैमरामैन, खींचो।